और हो बाबा? हाँ भैया। एकदम जौन अटे हवा हवा मनकत है, कैसे खड़ा है यार मुरझरान? बस ऐसे मौज लेत ही हवा के। अच्छा। हाँ। तो हवा के मौज लेत है, कुछ शायरी वायरी नाहीं सुनावत है? हमका बतावत रहने कि नहीं, बहुत शायरी सुनावत है यार। तो सुनाई दी कहा? सुनाई द्या। तो अपने ऊपर सुनाई कि बनावटी सुनाई? जौन होइ सके तो अपने ऊपर, तू खुदे, तोहरे ऊपर हजारों किताब लिखी जाए सकत शायरी के। चांद खूबसूरत है पर मैं उसे छू नहीं सकता। चांद खूबसूरत है, मैं उसे छू नहीं सकता। आज मेरे यार की शादी है, मगर मैं जा नहीं सकता। यार, कुछ दम नहीं यार, कुछ नया सुना यार। करे यार? और का? ऐसा ना कहा। हाँ, ये हमें मौज आवे। मुरझरान, कौनो आशिकी ओसकी वाली मान ला सुनाई दे। आशिकी वाली का सुनाई? आशिकी एकदम खतम हो चुकी है। आशिकी कुछ बची ना है ना, तो सुनाई का? अच्छा। हाँ। उमर तो है ढलिए ना, अब आशिकी वाली रह अब यार, 84 साल उमर होइ गया, अब और का करब एमा? हाँ, 84 साल होइ गया। और का? मान लिया अपने जवानी में कुछ केहू कबो कौनो गजल उजल सुनाए रहा हो, याद हो। सब भूल भाल गए, ओका के याद करत है? हाँ, बीता समय के याद करत है? मूड़ पकड़े बैठा रहा अबे तक, कहो। अब तोहार बियहवा पता लाग होवइया है, तो अपने साली सरहज कहे लागी, "कुछ सुनाई जाए।" का सुनउबे, तोका कुछ अउबे नहीं करते। हैं? आवत तो बहुत कुछ, लेकिन का सुनाई? ए, कुछ आवत हो तो बतउबे बाबा। ए बाबा। साली बुलाती है मगर जाता नहीं हूँ। हाँ। साली बुलाती है मगर जाता नहीं हूँ, घरवाली बुलाती है डंडा लेकर ठाड़ रहती है। हाँ, मजा नहीं आवत है यार। अरे यार, ले। अबे तोहार बियाहो नहीं भा, घरवाली के एक्सपीरियंस बतावे लाग्या। तो तब तू डंडा लेके खड़ी रहत है। तोहार बियाहवे नहीं भा, केका देख्या? झूठने का जौन अटे दूसरे के मेहरारू के बदनाम करता है। कहो बाबा, कहो, बतावा। हाँ। अरे तगड़ा देखा यह छोटकउओ कहत हैं। तू जानत है का हो? हैं? बाबा यार, जल्दी बोलबे, नहीं तो इनहू सब सुनइहैं। हैं? अच्छा, अच्छा, अच्छा। हिम्मत हार गए हैं बाबा। हाँ, अब शायरी वायरी होई 18 अप्रैल के बाद। 18 का है? 18 के इनका जनाजा निकरे। कहाँ निकरे? इनका जनाजा निकरे 18 के। दत्त तोहार भला करे। मुसलमान में जब आदमी मर जात हैं, हाँ, तो का अपने सब कहें शव, लहाश, देहांत, एकर सब कहत हैं। हाँ। मुसलमान में जनाजा कहत हैं। तो इनके हाँ, मुसलमान थोड़ी है। ए, उहे हैं। हाँ। ये हमारे चाचा हो गया, हमारा जनाजा निकारा था, बताओ वाले, ऐसे ऐसे तो चाचा पड़ा। चाचा ना वही हम। हाँ। हम तो है चेचा है। हम तो, मतलब, हम पटीदार ही, हम तो लगबे करब तोहार नाश होइ जाए। ले। और भगवान करे तू शादी के 2 दिन बाद खतम हो जाना, तेरही पूड़ी मिले। पहले वो प्रीत भोज वोज खा ली, कहो भाई वो, प्रीत भोज खा ली, फिर तुरंते जैसे खतम हुई तो कह दिया, "पैसा है भाई, लड़के कब शादी होइ गई, तेरही अकेले ज्यादा मनाई जिनके ये गाँव परिवार खवा ले, परिवार के नाते हमारे नेवतवा रहबे करे, चाहे केहू रहे, चाहे अब जनता यहाँ।" वाले, हमका मारी डावत हा दू ठोरे पूड़ी बिना। अरे पगलवा, चलो ऐसने खवा दी तोका। नाही, एक आदमी तो कम होए। हाँ। कहो। अरे यार, मतलब दू पूड़ी खातिर हमको मार डाउबे, हाँ? पूड़ी वाली बात नहीं न बेटा, हमार सूखी सागो मिले यार। सूखी साग मिले, चीनी माठा मिले, और सब तमाम प्रकार। हाँ, 2 दिन लगातार प्रोग्राम हो सकत, 10-5 रुपये के मार बिक्री होए। हाँ, मनई यही नात बात रिश्तेदार। भाई, 10-5 रुपये बिचाबे करे। हाँ। अब यह देखा, जैसे चौकीदार खतम भा रहे ने, हाँ। 10-5 रुपये कमान रहे कि नहीं? हाँ। तुहूँ खतम हुआ। खतम हो गया, देखा हम। नहीं, बराती हम वैसे इनके न जाबे। हाँ। वो उहे जानत है ना, लेकिन जब खतम हो जाइए, तो हम सबसे पहले पहुँचब कि ऐसा है, सब कुछ कह डावा, ठीक है, जौन भवा, तौन भवा, ओका के बचाए पाए ना, तेरहिया कह डावा इनके। हैं? ओकरे बरे यहाँ रोहित धरे कुछ दम बेकार लिखइए यहाँ पर। रोहित के पास घाट आ, बेटवा पैदा करिए। बाबा भाग ले है यहाँ यार। बाबा भाग ले। ये सबे बतावा ले, दू छौरे पूड़ी खातिर मार डालता। अरे कुछ मिलत हो लाख 50 हजार तो बाते अलावा है। दू छौरे पूड़ी भी ना मार डालता। नहीं, ई बरे कहते सदिया के बाद मरे यार। हैं? ई बरे कहते सदिया के बाद मरे यार बाबा। दुइ बार खवैया है। भाई प्रीत भोज खा ली, हुआँ पूड़ी जाए खा ली बराते में, ओकर बाद तेरही खा ली छुट्टी। बाबा भाग ले हैं।